मोटका जिज्जी। देखा थी मोटका जिज्जी के स्कूलरा उठा लइ गई, राम धे रिसिया लागत है। इतना एक एक पैसा जोड़ के मंगाए रहे, अब कहीं अरे दइ दिया लइका जाइत हो, 4 दिन होइगा भाई लइका अइबे नाई की। यही गर्मी में ये इतना सांस फूलत है, और लगाई लिया जात रहा, आराम से सोवा जात रहा। यही गर्मी में एकदम परान निकल जात है। अब दीहे नाई जानी कि नाई, चलो मांग के लाओ, नाई दे नाई है, दीहे नाई वे। आ जाए एक दिन मांग के लइ गई तो का फिर हो देखा चोराई लइ गई, और नहीं लइ गई है। चलो देखी तो। अरे रिसिया लागत है ससुराई के ऊपर, इतना कमाते ही नहीं कि खरीद ले कूलर। आह, क्या कूलर का मजा है। आह, तो जवन बढ़िया बयार दिया था, राम धे आनंद आई जात है। अरे ऐसी थोड़े है या खाई ले। आह, थोड़े यस खाई ले। अरे दरई हो, तो बहुत बढ़िया लागत है, एकदम ठंड ठंड लागत है। ई तो कहा उठा लेना, 4-5 दिन है लइ नाई गन दिए, अब अइबो नाई कीस मांगे, जान पर था भुलाई गए। तब तो दखिनहिया रोज लगा लगाई सौता रही, इतना ठंड दिया था भैया ददई। अम्मा रे, चल दइ दे खनवा। अरे आओ भैया, थोड़ी हवा खाई ले कूलर का, आ खनवा रोजे खाए का कूलर खावा, ये दिए 4 दिन खाई मिली, आओ खाई ले तब खाओ। आह, आह, तो बड़ा मजा आवत है रे अम्मा। अरे बहुत हवा दिया था ई तो। अरे यही से तो कहे ना हो, ये खाई लियो, खनवा तो रोजे खाए का। अरे हे ललका जिज्जी, अद्या मोटकी कूलरवा चुराए के लाई है, ये खाती है मोरी मैया हो। और कैसे माई पूत दोनों जने बढ़िया हाथ फैलाए फैलाए खाते हवा। हे ना दखिना, कुछ बोली ना आई, देखिए काव कहा थी अपने बेटउआ से। अम्मा, ई कूलरवा कहाँ खरीदे हाँ? का बेच के खरीदी हो कूलरवा? कि केहू से चोराए के लेके आई हो? भग झरा पूत रही के, कहे वहे ना केहू खिया। अच्छा पूछी कह दिया कि हमरे अम्मा गेहूं सरसों बेची ना तो हमरे कूलर आ है, जानो? अब बता तो ना, नहीं मार डालब तू है। एकरे माने तू चोराए के लाई हो, हाँ? अरे जा के जानत बा, हम ही तुम्हें जानित है। अरे दखिनहिया खो उठाई लायन रतिया का। लायन 4 दिन हवा खाए, आदत लागी गए। और ये सूती रही बस उठाई लायन, चोराई कर। अब कहूँ दखिनहा चाची आई गई मांगत तो? आ जा जानत ही, जानत थोड़ी है कि हमारे कूलरवा लइके गा है। आ होत देखा कूलरवा अत्ते होइगा, खटिया अत्ते होइगा। उठ तनी खड़ा होता और उकर जाई घुमाई दे कूलरवा तो तनी बैरिया कम लागे लाग। आई रे बाप रे, हाथी नंदनवा के देखो दादा, रही जाओ, आई गया अब्बे तुम्हें बताई था। और दादा रे दादा, इतना झूठ बोला थी बड़की जिज्जी, तबे कही कि कूलरवा कहाँ चला गए, और लाइक यही मौजत ही, आज इन्हें कुछ देवा जा, चलिए बस सजाई जा। ए झिनकुआ, उठी खटिया पर से, ला खटिया अत्ते ले चली ता, और देखी कूलरवा खो मुँह अत्ते होई गया है। हाँ, अरे दखिनहा तू, तू कब आयु, हाँ? अरे, ई नाई जाने रहे बड़की जिज्जी कि इतना चट्टिन बाटी। आय मने, वल्ली रहन, और रतिया का कूलरवा हमार चोरा लाई, हाँ? इतना नाई चोरा दिया, देही में डेरा रही गया। अजा बड़की जिज्जी, मैं नाई सोचा करा कि मने बड़की जिज्जी साथ संगरी रहती है, करम करी है। अरे, मांग के लाई, 4 दिन खाई, साल मांग लाई हो, तो का करे चोरा लाई रहो? अरे, अरे नाही हो, चोराइ नाही लाइन है। अरे, ई तोहर कूलरवा थोड़ी है। अरे, ई तो हम गेहूं बेच के लाइन है। यन्ना देखा हाथी नंदनऊ, कहो देखो मने। ई हम कंपनिया आपन चीन्हित नाही है कि हम कौने कंपनी लाइन कूलरवा खरीद के आए। अरे, तू कौने कंपनी लाई बताओ तो, हमें बताओ कौने कंपनी तोहर कूलरवा हुआ। अरे, हमरा तो नउआ नाही आवत, भुलाई गा हन। अरे नउआ कहाँ से आई? जब चोरी माल हुआ तो नाव ओकर का जनबू? अब वो खरीद के लाए हो तू तब जनतू का नाव है? हम नहीं देब, जाने कि नहीं, हम दियब ना कूलर। हमने हो देखो, हम खरीदे ना, अनका कूलर हम चोरा लइके आए ना। अरे तू देबू का ससना, अब्बे ना देखो लइका जाए थे तब्बे कहियो। ये माने एक एक पाई पैसा जोर जोर हम धई के जुहाई के तो कूलर लाइन, आ हो देखो वो चोराई लाइन। ए, अब तक आलू, प्याज, टमाटर, मिर्चा, हियन तियन, दुनियादारी जौन, अरे लाओ तो चोराए धोराए के तो दूसर बात है। मने इतना महंग का लावा गहा बटोर का पैसा दोनों जनी, अब माल कल्ले में धई ली हुआ। ए दखिनहा, कहा जाहे जौन, कूलरवा हमार हो, हम दिया बना जानी कि नहीं? रुक जा, यह तहार झटवा खा ले, जौन जुड़वा बान्हत ही, बहुत तेरा झूठ बोले आवत है, हो देखो कूलरवा हमार केस कहा थी हमार हो। रुक जा, दो चार ठो तुम्हें जड़ दिया, बस तू तो सजाए, ये गेहूं बेच के लाई, ये गेहूं बेच के लाई। चढ़ लिया यही सीनवा पे, और धई गई दी मुँह का, रुक जा। अरे उतर रे उतर, भतार काटी दखिनहिया उतर, उतर चढ़ ली सुपरा हमरे, उतर दादा। ए दखिनहा, अजन गला निकला टमाटर सस, मार के पिचकाए देता, पचा नहीं कई जान का गलवा, बहुते गाले जोर भा है। का बताई पर जाई था, हल्लुक, और नहीं तोहरे निहाइत होइत ना, तो अब यहीं चपनी कइ देत तुहू के। हे दखिनहा के अपना काकी, हे हटा तो, हमरे अम्मा मारत हू, हटा तो। ऐसे तेरी पूत आई चल जा, तू हमसे लइ ले, आई खाई। हम मार ले दखिनहिया पकड़े ही झिनकुआ खथा। ई छोड़ा ना पाई, मार ले आज मोटकी के। इनका कुल चराही भुलाई जा। अरे राम हो, अरे राम हो, छोड़ दे रे दखिनहिया, छोड़ दे दादा, अपना लाइव ले जा अपन कुलरवा उठाई के। अरे तोहरे कुलरवा हमार नाई भरे, हमार नाई हुआ, ले जा तोहरे हुआ। अब बोली सच बोलियो, ये हुआ, अब ती पूछत रहन, कहत रहे, गहूँ बेच के लाए हैं, गहूँ बेच के लाए हैं। अब आज के बाद लाई ना बताई दी था। हे ललका काकी, छोड़ दे, नहीं तोहरा बराबर नोच लियो। ए ना पेटालू दे बत के देखा, एक का झापड़ भर का है, मार दे गिरबा ना घुमंडी खाबो। अरे माई के चोरी में संघा देहु दिए थे। अरे हम कहत रहन, दखिनहा काकी कुलरा दया, तब कहीं नाई कह दियो, गहूँ बेच के लिहिन है। ले दू चार झापड़ तू ले लिया, लिया। मोटासा नहीं कहे, आज के बाद लाई ना बताई दी थे। अब तो जान गए है ना, आज तहार तो छोड़ दे, नहीं तो मुँह तहार बैंड कइ दे एकदम से।